कला माधुरी रसप्रवाहमाधुरी विजृम्भणमधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मकान्तकं गजान्तकान्तकं तमन्तकान्तकं भजे जय त्वत् प्रविभ्रम भ्रमद्भुजङ्गमाश्वसं द्विनिर्गमत्कमस्कुरत्करालफामिङ्गमङ्गल ध्वनिक्रम प्रवर्तित प्रचण्ड ताण्डव शिवा दृशद्विचित्रपत्रयोर्भुजङ्गमौक्तं शुहृद्दिपक्षपक्षयो तृष्णारविन्दचक्षुषो महीन्द्रयौ समं प्रवर्तमन्मनः कदा शिवं भजाम्यहम् कदा निलिम्पनिर्जरे निकुञ्जगोटरे वसन् विमुक्तदुर्मतिस्सदा शिरस्तमञ्जलिं वहन् विमुक्तलोललोचनो ललाटपाललग्नक शिवेति मन्त्रमुच्छरन् गदा सुखी भजाम्यहम् निलिम्पनागनागरी कदम्बमौलमल्लिका नि गुम्फ निर्भरक्षरं मधूष्णिका मनोहरं तनोतु नो मनोवृदं तनोतु नो मनोवृदं तनो मनो विनोदिनी महानिशं परिश्रया परं पदं तदङ्गज त्रिशाञ्चया प्रचण्डवाडवानलप्रभाशुभप्रचारिणि जनावहूतजल्पनां विमुक्त विमुक्तवामलोचनो विवाहकालिकध्वनि शिवेति मन्त्रभूषगो जगज्जयाय जायताम् इमं हि नित्यमेव मुक्तमुक्तमोत्तमं स्तवं पटस्फुरन्नरो विशुद्धिमेति सन्ततं हरे गुरौ शुभक्तिमाशु याति नान्यथा गतिं विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनं विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम् पूजावसानसमये दशवत्रगीतं यः शम्भुपूजनपरं पठति प्रदोषे तस्य स्थिराङ्ग्रतगजेन्द्रतुरङ्गयुक्तां लक्ष्मीं सदेव